जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी क्रिकेट डायरी में। आज के मैच के हाल कुछ ये प्रकार से बा। आईपीएल के 16वें संस्करण के 54वां मैच मुंबई इंडियंस और रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के बीच मुंबई के वानखेड़े स्टेडियम में खेला गए, जेमा मुंबई के कप्तान रोहित शर्मा टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के विकल्प चुनेन, जेकरे जवाब में आरसीबी निर्धारित 20 ओवर में 6 विकेट के नुकसान पर 199 रन बनाए। 200 रन के पीछा करे उतरी मुंबई 16.3 ओवर में 4 विकेट के नुकसान पर 200 रन बनाए के 6 विकेट के भारी अंतर से मैच जीत गया। वहीं पहले बल्लेबाजी करे उतरी आरसीबी की शुरुआत ठीक ना भा और 16 रन पे ही 2 विकेट गिर गए। फिर कप्तान फाफ डु प्लेसिस और ग्लेन मैक्सवेल के बीच 61 गेंदा में 120 रन के धुआंधार साझेदारी के बाद समय समय पर विकेट गिरे के कारण 200, 210 के आसपास जात दिखात रहा। आरसीबी के 200 के ही अंदर रुक गए। आरसीबी बिना मैक्सवेल 33 गेंदा में 8 चौका 4 छक्का से 68 रन, कप्तान प्लेसी 41 गेंदा में 5 चौका 3 छक्का से 65 रन बनाए। वहीं दिनेश कार्तिक 18 गेंदा में 30। मुंबई की ओर से जेसन बेहरेनडॉर्फ 3 विकेट, कैमरन ग्रीन, कुमार कार्तिकेय और क्रिस जॉर्डन के 1-1 विकेट मिला। 200 रन के पीछा करे उतरी मुंबई की बढ़िया शुरुआत भा और 51 रन पे पहला विकेट गिरा। फिर 52 के दूसरा विकेट भी गिर गया। तब निहाल वढेरा, सूर्यकुमार यादव दोनों जने मिलके आरसीबी गेंदबाजी धुआं धुआं कर दिहन। 66 गेंदा में 140 रन के ताबड़तोड़ साझेदारी कई के मुंबई की जीत के मुहाने खड़ा कर दिहन। मुंबई बिना स्काई 35 गेंदा में 7 चौका 6 छक्का की मदद से धागा खोल 83 रन बनाए। वहीं निहाल वढेरा 34 गेंदा में 4 चौका 3 छक्का से नाबाद 52 रन और ईशान किशन 21 गेंदा में 4 चौका और 4 गगनचुंबी छक्का की मदद से 42 रन के पारी खेले। आरसीबी के हसरंगा और विजय कुमार विशाख 2-2 विकेट लेहन और 35 गेंदा में 83 रन बनावे वाले सूर्यकुमार यादव के उनके बेहतरीन पारी बिना मैन ऑफ the match दिहा गए। आज के अवधी क्रिकेट डायरी कुछ ये प्रकार से रही। आप बिना ई न्यूज़ तैयार किहे रहन हमारे सहयोगी प्रतीक ओझा। हम संक्षेप बरनवाल कल फिर हाजिर होब आपके सामने लेके मैच के हाल। तब तक बिना अपना अपनन के ख्याल रखें। जय राम।